अरे बनवारी बेटवा, जल्दी चलो, नाहीं तो बसा कहूँ छूट जाई तो फिर एक हफ्ता रुके के परी। वकर टेंशन ना लियो पापा, हम आधा समनवा रखिया हन वही चौराहवा पे और सुखवा के वहीं खड़ा कइ दिहा हन। बसा जैसे आई उ रुकवाए ली। अरे बनवारी बेटवा, आराम से जायो रहिया में लाला हमार, और जाए के और वहाँ टाइम से खावा करो हमार बच्चा। अरे अम्मा, तनको टेंशन ना लियो, हम वहाँ बहुत बढ़िया से रहिला, कौनो दिक्कत परेशानी नाई रहला, काहे कि कुल गउँवे के आदमी हइये हैं, कुल मिलजुल के हमरे वहीं रहा जाला। तनको टेंशन ना लियो और आपन दवाई टाइम से खावा करो, ठीक है? जा चुलबुलवा क माई, अब घरे जा, हम चला जाब, जा तैं घरे जा। नाई, नाई, हम घरे नाई जाबे, हमहूँ चलब तोरे संगरी दिल्ली। जिद नाई करा जाला बच्चा, जाए दियो बनवारी बेटवा के, जाए दियो कमाए दिल्ली, तब्बे तो घर के घर खर्ची चली। और नाई जइहें कमाए तब कैसे घर खर्ची चली? देखो हमहूँ बुढ़ाई गा हन, हम कमाए लायक हइये नाई हन। अब बेटउआ जवान होई गा है तो जाए दियो कमाए। जिद नाई करा जाला बच्चा, समझा करो। नाई, नाई, हम दिल्ली नाई जाए दियब तुहें, और जाबो तो हमहूँ के लई चलो संगरी में, हम यहाँ नाई रहब। देख, जिद नाई करा जाला, कहूँ दूध पियत बच्चा नाई हुअस तैं। अब कौन दिक्कत हइये है तोका? अम्मा पापा यहीं हइये हैं तोरे लगही, कौन दिक्कत है बताओ? हमार परेशानी समझते हो तो ऐसे हमें छोड़ के जाते हो अकेले दिल्ली? हमहू के लइके चलते हो संघरिया में। हमार तकलीफ सुनबो तो एकदम से परेशान होइ जाबो, समझो? बताओ, बताओ, तोर कौन दिक्कत है? बताओ, बताओ, हमहू जानी। तू हम्मे यहाँ छोड़ के चला जाबो दिल्ली, तो हम्मे खत्ती गोलगप्पा, चाउमीन, चाट, ये कुल बजरिया से के लाइक the? तार बाबू लाइक the हैं? 2 हफ्ता होई गए, ना अपने लायो, ना दूसरे से मंगाइबो करे हो। देखत ना हो, 2 हफ्ता में हम कैसे दुबराई गए। आहि रे हमार दादा, ई मोटकी बेईमानवा के बिटियावा हमरे बेटउवा के कमाहू नाई जाए दिए थी अपने चाट, चाउमीन, गोलगप्पा के चक्कर में। अरे बनवारी बेटवा, तू जाओ हंसी खुशी से दिल्ली कमाए, हम हर बाजारी से इन्हें खत्ती हम चाट, चाउमीन, गोलगप्पा लाइके दियवा करब, ओकरे बारे में निश्चिंत रहो तू, जाओ। जा चुलबुलवा क माई, जा, घरे जा। देख, अब पापो कहत हैं कि हम ले आवा करब। जाइत है हम, लेकिन हाँ, जल्दी आयो। ठीक है, हम जल्दी आइब, टेंशन ना लियो, हम जल्दी आइब। अरे बनवारी भैया, इतना लेट कई दियो कि बसे आई के चली गई, अब कैसे जाबो दिल्ली? का रे सारे सुखवा, हम तोका का करे के यहाँ खड़ा कई के गए रहन, रोक नहीं पावत रहे बसा। अरे बनवारी भैया, का बताई हम, हम बहुत वका कहन कि रुक जाओ, रुक जाओ, आवत हैं, आवत हैं हमरे बड़े भैया, लेकिन नाई मानिस, उ चला गए। कहत है, "नाई, नाई, हम बहुत लेट होई गा हन।" मोटकी भतार काटी, वो तो चाहते रही कि ना जाए दिल्ली कमाए। चलित है, अब घर ही चलित है। वन्हे अब चाट, चाउमीन, गोलगप्पा अब खूब बढ़िया से खवाइत है। देखियो, आज हम कितना बढ़िया वन्हे हम खवाइब। मोटकी, सबेरवे से करकच करे ही, तब्बे तो बसा हमार छुटी ही। चलित है, अब्बा बताइत है घरा। नीक भय बनवारी भैया, नाई जात हो दिल्ली कमाए। एक हफ्ता रहबो, अब हऊ जौन झिनमुनवा के बियहवा है, अब ओकरे बराते चला जाई हमरे। चुप सारे सुखवा, पेटहा, तोका इहे कुल देखाला कि हाँ, उनके बराते जाए के है, उनके बराते जाए के है, उनके तेरहवीं में जाए के है खाना खाए, बस इहे कुल बिलगाला तोका। अरे बनवारी भैया, जानत हो ना कितना मजा आवाला बराती खाना खाए में। हाँ, हाँ, जानित है। जौने बराती में ते जाले खाना खाए ना, पता चलाला कि आधा बराती खाना ते अकेले खाई गए। अच्छा है, बेगवा उठाओ और चल घरे चल, अब अगले हफ्ते जाब।